चला। अरे अम्मा, अरे हम ना जाबे, हम ना जाबे, हम ना कैसे ना जाबू? यहाँ साड़ी चोराइबू तू? हे हो। का हो? चला दवाई देवा देता, हमार देह में पिरात बा, तबीयत ना ठीक बा। तोहार तो रोज देहिया पिरात, जब सुना देह पिरात, मूड़ पिरात, गोड़ पिरात, हमेशा बीमारे रहत हो। का भा तोरे? मतलब बताओ, आज तबीयत ना ठीक बा, रोज हम बीमार रही था, आज तबीयत खराब होई, रोज करत खटत है का? अरे तो समस्या बतैबू का भा बा? बतावत त है, बुखार बाटे, तबीयत ना ठीक बा। खाना उना खवात है ना कि वो ना खवात है? कुछ ना खवात, काली खाए ना है साँझे के। तब डॉक्टरी में चले को, खून ऊन चेकअप करावे को होए, दवाई लेके आवे को होए। अब डॉक्टर जौन बताइए तब हम उहे पूछ के बताइए, डॉक्टर जांच करावे को फलान ढकान के ही बताए देबे हम। चला, रोज तोहरे बीमारी ये रहा, चला। चला। आवा। ए छोटकू, बैठे तनी, कहाँ जात है? बैठो। बैठे दीदी। तनी हर खसका बैठी तो दुई जने अपने जगह लेहे बाटा। हम ई कहत रहे ना, हमरे बहनिए के अचानक फोन आई, ओकरे कल्हिए ना परसों ही बहनिए के बर्थडे है, तनी लियाए चलता हमका, कम से कम खिलौना उलौना, गिफ्ट उफ्ट ओका खरीद लेत। हे भाभी, एकर तबीयत खराब बाटे, जौन ओके दवाई का होई, तब तोहे लिया के चलत है। अच्छा चिल्ला जिन, हम कनमा सुनी थे, हमें बसिस जाए के बनाई है रे। अब हम बस छूट जाए हमार, पहले हमें चला लिया के आवा, तब इन्हें लिया के जाए। अरे समझा करा, एकर तबीयत खराब बा ना। अरे तोहार मेहरारू है, रात बिरात चाहे जब लिया के जाबा, लिया के चला आइबा, हमें दूरी जाए के बा। एके हम दवाई दवाई का आवत है, ज्यादा समय ना, हमें खाली आधा घंटा तू समय दे, हम दवाई दवाई का आवत, तुरंत तोहे लिया के चलत है। हम कहा थे मैं बसिस जाए के बा, बस छूट जाए, बात ना अच्छा है दीदी, ज्यादा जरूरी बाटे, हमार ज्यादा जरूरी, हमार तबीयत ना ठीक बाटे, कैसे हम करब? बोला जिन, हमार सास ना आई है, इनसे बात करत है, तोहसे ना आई। अच्छा महाराज, 15 मिनट समय दे खाली ने। 15-20 मिनट हमका जिन सुनावा, हमें हिला के तुरंते लिया के चला, हम झट गए पट आए। अब इनके ज्यादा चक्कर में जिन परा, मरिहैं ने, चला लेके। अरे भाभी समझा, दवाई दवाई का होई तब लिया के चलत है, तोहे कहा थे ने। तोहे बहुत अब मेहरी जा काज होई लाग। एक दाई कहे चला हमें लिया के आवा, हमें जाए के बा कतन दूसरे दुआरे। अरे 5 मिनट समय दे सकत हूँ? एको मिनट के ना देब। चला पहले हमें ले चल रे, पहले तोके दवाई दवाई देई, ओकरे बाद तब आई, तब इन्हें लिया के जाब। ना मानते तो का करी? चलो ठीक हो, लिया चला। अब बहुत घुमक्कड़ बा। ए नदी गाड़ू ना अपने मन से ना गयन है, ए माई लिया के गयन है। जब तक के ना आए रहेन, तब तक भौजी, भौजी, भौजी रहे। अब भौजी कामे खतम होइ गे बाटे। ये देखा, अब तो ईमान बहकाए लिहे, पूज लिहे, बस पीछे पीछे नचावत अपने। अब इन्हें हम नदी गाड़ू का, इन्हें माई के उ नचान नचाइब न। ये का जाने रही भौजी क्या चीज हईन। अब तक भौजी रहीन, अब भौजी काल होइ जइहीं इन्हें। मेहरारू 500 रुपया मांगत रही सरवा, दे ना पाए, दुई पड़ाका मार के नैहरे चली गई। कैसे आए, अब कुछ समझ उमझ में ना आवत। अरे भौजी, इधरियन कहाँ हो? अरे भैया मंगरू। हाँ, बोला। देवर है, जात रहे खेते में, हम कहे तनी चली तोहसे मिल ले, कैसन अकेले बरबरात है? कुछ ना भौजी, तनी उहे मेहरारू झगड़ा होइ रहा, छोड़ चली हमें। इतनी आगे हैं कि था बिना छोड़ चली गई। कुछ ना, 500 रुपया मांगत रही, दे ना पाए तो मार ओर के हमें चली गई। अच्छा, हम तोहसे भैया मंगरू ने एक ही काम से आए हैं। हाँ, बोलो भौजी। लेकिन भैया, अगर हमार कहा करा देवर, तब बात कही आपन, नाहित का आपन मुंह खराब करी। अरे भौजी, तू कह के देखा, तोहार हम हर काम करे बिना तैयार हई। देखा था, जब से हमरे देवरे के बियाह होइ गया, देवरनिया हमार इतना चाल चलन गड़बड़ चलत बने, मारा तो हमार पूरा घर एकदम बेच के खाए न्याय लागत बाटे। एक खे तो नहीं छोटकू जने कमात धमात रहन, लड़कियन के फीस, कापी, किताब, ड्रेस लाग बाटे, और हर आलू बोआवे जोतावे के आई बाटे, लेकिन उ ऐसन, ऐसन, ऐसन उन्हें पूज लिहे बाटे, ओकरे पीछे पीछे चक्की के न्याय नाच रहा हन। तू कहे का चाहत हो भौजी, हमरे समझ में आओ, साफ साफ कहा। मंगरू देवर भैया, हमार एक कहा कइ देता न, हम तोहे मुँह मांगा रुपया देइत, लेकिन हमार घर त सुधर जाता है, अगर कइ देता त। तू भौजी कहा, हम तोहार हर काम करब। जब हमरे छोटकू जने न बजारे से आइ जाए और दुल्हनिया के हम तोहे नंबर देत हई, उही नंबरे फोन लगाए कहि दे, "हमार जानू कहाँ है, तनी उनसे बात करावा।" अगर छोटकू जने कहाँ, "कवन जानू, का, कैसो," कुछ भी कहाँ, तब तू कहा, "5 साल से हम बात करत रहे, तू बीचे में कहाँ आइ गया?" ऐसन बतियाया लागे कि तू उनकर बॉयफ्रेंड है। अरे भाभी, तू टेंशन जिन ला, हम ऐसन मीठी मीठी बात चुआइब ने, ओकर जौन तोहार देवरो है ना, ओकर फाट खाते में आई जाए, टेंशन जिन ले। अइसन अइसन बात करता ना, तनी दोनों मिले दूर होइ जातन, कम से कम छोटका त घर क पूरा हमार संभार लेते, और मेहरारू हइन कहाँ जाबे करिहीं। टेंशन जिन ले भौजी, तोहार काम हो जाए, हम बहुत मिनट मिनट बता जब हमार काम कइ देबा, हम तोहें पैसा तुरंत देब, और चली, नाहीं त कहे सब कहे का बेटहनो बतियात रही। ठीक बा भौजी, ठीक बा। भुलाया जिन। बहुत थकाई लग गए। तोरो थकाई लग गए? थकाई नहीं लागे? कहत रहे दवाइया कैसे खाए के कहेन डॉक्टर? डॉक्टर जब दवाइया खाए के बतावत रहेन, तब तो इंस्टाग्राम, फेसबुक, रीला ऐसे ऐसे देखत रहू। रिल्ला पिल्ला जिन करा, हम तोसे ढंग से पूछे कि हमें दवाई कैसे खाए के कहेन डॉक्टर, एका बताई दे। का सुबह शाम खाए के कहेन। का हो छोटका, दवाई से आई जात गा? हाँ भाभी। कड़बड़ाहट फाने हाथ गा, का निकरा? भाभी, इनका टाइफाइड निकल गई बाटे, गंदा गंदा पानी पिए हैं। गंदा गंदा पानी पिए है, ऐसे कैसे कह दिए तू? कहाँ झाली झंखारी में रही हुई है, कतौ मच्छर सच्छर काटे हो जाए। अच्छा, दवाई वाई हुए, आराम हो जाए, चली कुछ तो काम औरो दुई खोटी चढ़ावे वाली है। हम जाते ही घरे में, हमें काम धाम बाटे करबे, उन तो जानते है घुमर्रा मारी है अब्बे। चला। देखा तना झट से मंगरू के लगे फोन लगा के बताए दे। वीडियो कॉलिंग लगाई नहीं, ऑडियो कॉलिंग। हाँ भैया मंगरू। हाँ भौजी बोला, का बात हो? अरे भैया, हमार देवरवा देवरनिया गजब आइ गे हैं। फोनवा लगाउता ना, हमार जीव फूलत, कब तू लगाइबे हम सुनी। अरे भौजी रुका, हम तुरंत, तू काटू जैसे फोन हम वैसे ही लगाए। तनिकउ गेम गड़बड़ाए न पावे मंगरू। एक बात सुन ले भौजी, बहेलिया के निशाना गड़बड़ होइ सकत है, लेकिन हमार लगावा निशाना कतो गड़बड़ ना हो, टेंशन जिन लू भौजी। अरे मंगरू, तोहरे यस त केहू ना आए, तबै तोहई हम निक मनई जान के ऐसन आपन विचार तोहसे दर्शाए है। चला मंगरू रखी। ठीक बा भौजी। हमहू ही लगई रहा बेहर ओहर। ठीक बा। ठीक बा, ये आ रहे बतावे। एक तो हमरा जेठानी के लड़किया बाटन, इतना कुल गिट्टी उट्टी देखा, छीट ना हन। अब उनकरे लगे, बूढ़ा के लगे ओरहन लई जाब, जेठानी के लगे ओरहन लई जाब, तो हम चौचो चौचो कइके लड़ लइहैं सब जनी। बढ़िया काम करत हऊ, गिट्टी बीनत हऊ। गिट्टी बीनत है? हाँ, बहुत अच्छा काम कर बहुत अच्छा काम करत है, लड़के छिटवावत है, बहुत निक करत है। हमहू बिनवाई दे भैया। चढ़ाई कुल ऊपर देखत ना, कुल भसक जात बा। हे नेहा। का हो? ई गिट्टी उट्टी छोड़ा जवन हो, चल तू तनी से जोन्हरी के दाना छोड़ा, तू जाई भुजाई लियाई, आज खाए के मन कहत रहा। तोहार बहुत दाना चबाए के मन कहत है। ठीक बाटे, जाते लेके आवत है। केकर फोन आवत हो? उठावा, देखा के हो। नए नंबर से। उठावा, देखा के होए। हेलो। हेलो जानू। हाँ भैया, कहाँ से बोलत हन? का जानू, भैया कहबू? अरे भैया, आप बतावें कहाँ से लगाए हैं? लागत रॉन्ग नंबर हो का, गलती से लग गए होए। अरे जानू, का 5 साल के रिश्ता तू भुलवावे चाहत हऊ? रुक देख, केकर नंबर है इहो? केउ फोन करे का? हाँ। के है? देखा तो नैहरवा से ना आएब का? हेलो जानू। नहीं, नैहर के नंबर ना हो, जानू जानू कहा नदी गाड़ देखा। स्पीकर करी, रुका। ला, बोला। हेलो। पता न कौन है? तै कौन है बे? अरे कैसे बोलत है भाई तै? हमार ओकर 5 साल पुराना रिश्ता हो, हमरे बीच में तै कहाँ आई है? ओके फोन दे। अरे सारे, तै कहाँ से बोलत है, ई बताओ, ई तो हमार मेहरारू, हमसे शादी भवा। अरे पागल है का? ओकर हमार 5 साल पुराना रिलेशनशिप हो। तू रहा हो का ना, दिगाड़ा देखा था कैसे बोलत बाटे? का रे नेहवा। का हो? तोहरे बारे में हम इतना गलत ना समझत रहे, लेकिन जितना गलत निकल गई। हेलो, का गलत निकल गई? ये कौन है बदतमीज साला? इसे हटाओ लाइन से। फालतू फालतू बोला चला जा, शादी पहले ते कितना बड़ा गुल खिलाए है रे? मोबाइल फूट जाए, बहुत जोन पटकत है, जाना। कितना बड़ा ते गलत गलत काम कइके आए नैहरे से। का नैहरे से गलत काम कइके आए? पता न कौन ना। कैसे ई कहत बाटे जौन हो जानू मानू काऊ काऊ बोलत है? कहाँ से बोलत है नदी गाड़त है? मारी ना जाना पाइप ना तक गटाइया है, खुमुच देबे जाना कि ना, समझ लिया। तोरे माई बहन नहीं का रे? हमरे मुँहे पोजीशन बनावे के रहे, हम जान गए, हम तोरे बारे बहुत अच्छा समझत रहे, लेकिन तू बहुत गलत हऊ तू। चिल्ला जिन, ठीक हो ना, चाहे नंबर देख ले त कान चढ़ाई कतौ। हम ना है जानी तो कौन हो। नंबर चढ़ा के देखे कहा था तू? अच्छा, इतना ही रहा तो तोसे बियाह करी का करेंगे? कैसन बहरवा गरजत है, रान परोसी सुनत होई का कहा? अरे भाभी, हम तो एकरे बारे में सोचत है सती सावित्री हो, लेकिन महाकुलच्छनी निकल गई तो घर गोड़नी एकदम गलत काम करत है। का दुल्हनिया का भा? पता न के दीदी फोन करे बाटे, देखा यही नंबरवा से आए बाटे। हम बतावा का कहिए तू होई तनका देते, हाँ? सुना, हम बतावत हई, का जनी कवन फोन करत बाटे, कहत बारी हमार जानू हो, हमसे 5 साल से रिश्ता चलत है। धीरे से बोल। हला मोबाइल पकड़, दिन रात तोही ले रहा, हम ना मोबाइल वाइल लेब, ठीक है ना? मैं मोबाइल देख, हमें ऑब्जेक्शन लगावा। लेकिन देखत रहे का जनी कैसे बना उनम बतिया। हम ही कहत बताई के है, हम कहे इनकर आदमी हम हई। बनम का जानी कैसे बतियात रहू। का दीदी, तोहू आग लगावत हऊ? अरे, अइसन जिन आग लगाए त केहू घर उजर जाए, जानू। दुलहिन, हम का जानी, हम ना जानत रहे, सुने रहे, कहत रहे, हम हमार भाभी दिमाग खराब भा, मैंने मार के भगाई दे बाद, मूड हमार एकदम खराब भा। ये दुनू जने मेहर और तू उनकर मनसेधू, तू समझा, वो समझा, हमें बीच में का आवत है। हे दीदी, तू ऐसे जिन कहा, झूठे काहे आग लगावत हऊ दुनू जने में, बतावा? अरे कौनो जरूरी है तू केहू आने तान से बतलात रहू, नैहरे ससुरे बतियात रहू? हे सुन, कहो। दीदी फीदी ना, आज से ऐसन ते गलत काम करती, आज हमार तो रिश्ता खत्म। हम तोरे बारे में इतना गलत ना जानत रहे, जितना ते गलत निकल जाई। आई धीरे धीरे बोलता, हम जाई। तो जो हट ऐसे, मूड खराब कर दिया आज हमार। मूड तोहार खराब कर दे, हम कहा दी रॉन्ग नंबर। मोबाइल पकड़। हम ना ले मोबाइल, अपन मोबाइल तू ले ले, बहुत हमें झूठे ऑब्जेक्शन लगावा, ठीक है ना? सोचत है बहुत सही मेहरारू पाए, लेकिन वो पूरा हमार मारे घर पूरा एक गोड़ देस। जैसन करे हो वैसे जानत है हमार, हम पता न कौन रॉन्ग नंबर में नदी गड़, पता न कहाँ से फोन कर दे, तो भगवान जाने कतौ ओकरा नरके में जगह न होए। अरे बहनी, अब हमरे जीव के सुकून मिले तनिका। अब ना मेहर और दुल्हा दुल्हन में अब ऐसे ही भे, अब हमरे मन के तसल्ली मिले। अब छोटकू जने पहिले जैसे हमार कहा जरूर करिहैं। बहुत बढ़िया दिमाग हमरे आए रहा। चला भगवान, जब तू सुनत तब सही। छोटकू। का भौजी? तनिके हमें लियाए चलता बजारे, तनी साड़ी ओड़ी खरीदवइया रहे। शॉपिंग करबू? शॉपिंग, हाँ हो, ना जानत रहे अंग्रेजी में का कहत हन, तनी चलता। चला, चलावा चली। 1000 रुपये बात में हो जाए। टेंशन का लेत हो, 500 हमरे लगा बाटे, लगाई देब। चला। आवा। चला हो। छोटकू। हाँ भाभी। 500 चक्कर में जिन रहा, 10 बैठा यार, तू टेंशन जिन ला, 500 टेंशन जिन ला, 5000 रुपये खर्च कर देब हम, घबरा जिन। का हो? कहाँ जात है? भाभी के जाई शॉपिंग करावे। तनी नमक ले आया। हट ये, फालतू में दिमाग खराब करे, नमक कुछ नहीं लिए, हट। ए, ले आया। जा हट के दिमाग ना खराब करा जौन हो, फालतू में। का बनाई, का चपा रतिया के? फालतू ना हमसे कहा, मूड बहुत खराब बा हमार। हट जा यहीं से। बाय छोटका, बाय। बाय छोटका। पता न कौन नदी गाड़ू आज हमरे पता न केकर मुँह देख के उठी रहे। ओनहु नदी गाड़ू फोन कइ देन, हम का कही या त का करी, हमरे समझ में ना आवत। भौजी के लइके उड़त हन, नमक कहे लइके आवत, देखा लइके आवत हन कि नाहीं। बड़ा टेंशन बाटे अब हमरे। लागत हमरे जेठनिया के नाई चाल में बाटे, लेकिन हमार जेठान अइसन न करे चाहे। अइसन काहे करे भाई, समझ में ना आवत। अब बहुत दिमाग खराब होत है। बतावा, जौने नीचे आए है, उहे हमार खराब होइ जात बाटे, हमार हमसे उनसे दूरी होत बा। अब का बताई, दिमाग एकदम खराब होइ गई बा। चला भाभी। बड़ी ओजन बा। आ जात गन। का हो? नमक फालतू ना कहे तो बीच में का बोलत हऊ? नमक कह रहे लइके आवे के, लइके आए हैं। सब मेहरारू मन से तो झगड़ा खत्म ही ना होता। हम कहे भाभी हो, अब बर्थडे में कई तारीख के चले के बाटे? अरे पगलू, बर्थडे ना है, भतीजी के सगाई है, बर्थडे में कहे उड़त रहा गबन की है, मेहरारू तोहर बेराम रही। अच्छा, भतीजी के सगाई बिना साड़ी ली हुई? हाँ। कई तारीख सगाई हो? कलई, कलई। चला ठीक बा, काल सुबेरो तब चल जाए हम दुन जने। सजमई चले के बा। चला ठीक बा। चली हम धरे, तू सब बातचीत करा। चला ठीक बा। चला हम ऐसे बतियाए भी ना है। उही दिन से निगाह हमरे उतर गई, जौन दिन से अगर हम कांड सुन ले। एकरे चक्कर में हम ना रही तब। ए नदी गड़ झूठा सकात घुमाए दिहे, हमरे थकाई लग गई। चला तू। कहे पूड़ी पानी इतना जिन खियावा, गैस बनाई लेत, लेकिन तब वो जबरदस्ती खियाई दी। पानी पुड़िया नुकसान के देत का भाभी? तब। चला। माई पानी पूड़ी चपकावत हईन, हमें त अइसन लागत ना हिक चाल बाटे कुछ। माई कहतिन पानी पूड़ी चपका है, तबे भले गैस बनाए लेस। नुपुर जातिन तब सही रहता है। हमार जिंदगी बर्बाद करे हईन, देखत हई भतारे के लेके उड़त हईन है। हमार जैसे कौनो गिनतवे ना, नौकरानी हई हम। चलत हई देखी का करत हन दुनू जने घरा में। मम्मी हो, हमें पता न का कही देब नदीगढ़। हमें लागत बा हमार जेठनिया कुल चाल खेलत बा। अरे हे नेहमा, कैसन रोवत है रे? का तोहसे बताई? तोहसे बतावत ही, तू मनते ना है। हम कहा तू रॉन्ग नंबर रहा चाहे, हम कहता मोबाइलियो ना छुअत है अब। हाँ, अब तो फोनवा ना आवत बाटे। फोनवा लेहा तोहरे लगे बा ना, कुदा यहाँ फोन ओन? नहीं, तब से फोन ओन तो ना आवे कुदा। तब का ऊपर में सकात है? चल ठीक बाटे, एकदम हम तोर गलती माफ करत है, लेकिन आइंदा ऐसन न होई। अब आजू बाद मोबाइलियो ना छुअब, ये समझ लिए तू। ठीक बा। हाँ, मैं झूठे जिन बदनाम करा करा। ठीक। जब ऐसन ना है ना, तो ऐसन कुल करम ना जानित। ठीक हो ना? तब रोवा गावा जिन। चुप मार, जौन काम करे को, चला खाना पीना बनाए ले। खाना पीना त बनौते है, बना खियावत है, तब ना तो तुम लोग बल बुढ़ भया है, देखत है भौजी के लिए घूमत है। भौजी घूमत रहा है, भौजी काम रहा ओकरे नाते लिया के रहे भौजी। हम ना जानत हई है। भौजी के साड़ी देवावे के रहा, बिहान उन्हें जाए के बा कतहूँ। हमहू के लुगा देवाए दे, हमहू के का कहिया त हमरो कहूँ जाए के बा, हमहू नैहरे जाए घूमे के मन कहत है। का उन्हीं इतना दिन से आए हैं, ना नैहरे अघान हन का? हमरो बहुत साल भर से चल, अच्छा, जौन कहबी तोरो सुन ले। चल, चली। चला, ठीक है। आवा। अरे मोरे बहिनी रे, अरे मोरे बहिनी रे, हमार बीपी के दवाइयो हमें खाए के परे लागत, हमार बीपीयो बढ़ जाए। कैसे पति पत्नी एक होइ गए हैं, कैसे दुनों मिले नीक बेकार सुख दुख काव काव बतियात होइहें। अरे राम, अब हम चैन न लेब, अब हम कौनो गेम फिर खेलब, इन्हें सबके हम एक रहै न देब। हे देख ला, हमार घर दुआर कैसे चले, औतई मांद खेले खुदे उड़त रही, इतना रुपये पैसा हम खर्च के तब रची रची लाइन पाई है छोटका। ये छोटका मेहरी बहकाए में पड़ गए बा। अब चलत है कौनो दूसर दिमाग लगाइब, अब दूसर दिमाग लगाइब, गेम आई खेलत हमार जिंदगी चली जात का, लेकिन इन्हें सबके ऐसे ही रहाई देब। चला, चला नगरिया। अरे राम रे राम, आ इहाँ आवा हो। ए छोटकू, इहाँ आवा। अम्मा, इहाँ आवा तू ना। अरे अम्मा, इहाँ आवा हो। का भौजी? अरे छोटकू। का भवा? इतनी महंगी छोटकू हमें साड़ी खरीद के लेके आन, का जाने कौन मर गया हमार सड़िया ले लिहे। हाँ, ऐसन कैसे होई गे रे? अरे अम्मा, तो हई लिहू का, अगर लेहे हो त अम्मा बताए, बहुत महंगी साड़ी है, अपने भतीजी के सगाई बिना लेहे रहे। हमें देखाए रहू का, हम देखे रहे का तोहार साड़िया ले ले? अरे अम्मा, शंका के मारे पूछत है, अगर घरे में होई मिल जाए, का बेजाह बा? फालतू ना, हम साड़ी वाड़ी ना लेहे है। अरे मोर अम्मा दे दे। हे छोटकू, तू हर हर त नाई कह दिए का? अरे भौजी, हम काहे ऐसन करब हो? घरे में हमार मेहरारू बाटे और माई ओकरा लाओ के बा। तबे कतौ के है ना। का अरे पागल, हमार त मेहरारू है, हम तोर साड़ी करब यार, और माई तहीं लागत चोराई ली। सड़िया सब चोराई ले, तई पहिरबी देखे ना। हमें लागत तो फुआ उआ दे दू लागत साड़ी चोराई उराई के। हाँ, हाँ। इतनी महंग साड़ी रही, कहे निक पहिन जाओ, निक लागल। ए माई, ऐसे बढ़िया ना बक्सा सबकर चेक कराई दे, जवन होए पता चल जाए। हाँ, यही लागे, सबकर झारल, यही लागे। हाँ, सबकर बक्सा चेक कराई दे। तू अपने उनके बोलाए तो बक्सा चेक हो जाए, सब करवाए। मलकिनी चेक कराई दे। हाँ, दूध के दूध, पानी के पानी हो जाए। हाँ, हमार साड़ी मिले चाहे, मिले चाहे। ठीक बा। चलो ठीक हो, बोलावा। चलो ठीक। बोलावा बस कर। मर जाब अगर हमार साड़ी ना मिले। अरे बोलावा, चला वहाँ वही बगल चेक करा। चलो। अम्मा झूठा ही नहीं, सही क्या आते, बड़ी मस्त साड़ी रही, एकदम सितारा चमचमात रही। ए, तोर सितारा में का चला हम झारा लेब तोहरे सब पेटी में। चला ले का खड़ी हाथ गऊ, अपन अपन ले चला। ले चला दुल्हन, ले चला। चला अम्मा। घरे में गुरुआ, घरे में। झारा ले थाई ना, न निसके तो पेटिए पेटिए मारब। अरे पहिले खोल तू तो। जैसे अपना चट्टी नहीं नैहर में कहीं क्या वैसे हम सोचत है। ज्यादा बोलो जिन, अब तो होचे दोनों जनी के लगाए। अम्मा इन बहुत आग लगावत हिन। आग लगावत है। बैठ के खोलत है। मनई के आइ के देखा। अरे चला खोलत है। देखे बिना थमाई है। देखे बिना आई है ना, निसको ऐसे मारब। चल देखा, चल देखा, देखा। ना निसका दांत तोड़ नहीं आई। तोहरे में तो ना आइबे। देखा। इनके चेक करी। देखा। ए अम्मा। निसका? अम्मा। काहे खोलतू हो? का ताकत हो? खोला। खोल के देख ले तू, कहाँ चोराए हो तब ने। देखा। ए बहनी रे, इहे साड़िया त है, इहे साड़िया त है। अब नई नवेरी हम खरीद के लेके आए, बतावा, एका हम पहिनी त केतनी अच्छी लागी, त चोरा के धइ ले आइन चटनिया। अरे मोरी माई, हमरे में कैसे आई गे? ए, तनी यहाँ आवा, ए, छोटकू, यहाँ आवा। कैसन है? झूठे आग जिन लगावा, हम तोहर साड़ी नाहीं धरे आई, ठीक हो ना? देखा, नई साड़ी है कि नहीं? देखा, नथिया। हाँ, भाभी, नई है एकदम, नथी हो तो सही कहा तो। तो बतावा, ये खरीदे ये खरीदे रहे, हाँ। देखा। तो भैया, इसे तोरे मेहरारू के मन बढ़े, इसे चोरा रे। अरे, खड़ी हो। करे तो चोट्टी, एक दाई गलत करी तो कोई छोड़ दे, तो चोट्टी नहीं निसर गई, साड़ी चोरावे लगी। जो तो हमरे जा साड़ी जो मूड खराब कर दिया आज हमार ताई। पहिने के मन रहत हमसे मांग लेहे होतिन, हमार साड़ी चोरावत हईन। हम ना चोराए जाना, इहिम पता कैसे आई, हम का जानी? का करबो बताओ, ऐसे घर निकाल देना है। मार भगाई दे भाई, मार बहुत खराब। ऐसे चोरही बताओ हैं, भाई हईन। का हम बताई, एक एक परेशानी ऊपर आवा करत बा। दौड़ देख। सड़िया चोरावत हईन, दौड़ कांड करत हईन, हम का का करी? बोली निकरत है चुटनियों के, बोली निकरत है। चोरी करे चालू कर दी है अब। भैया ज्यादा जिन बोला, ठीक है? हम जब कहत ना चोराई, ताला चाबी लगले ना, अब पता न कैसे हिमा आई, हम का जानी? भैया, इन्हें कहते सीधे सीधे घर निकल दो, नहीं पहुंचाई दे। जो भाग, हट, हट। नैहर पहुंचावा, कैसे खेले? ई लागे नैहर ले जाती भैया, तू टेंशन जिन, हम ना जानत रही चोट्टी नहीं चढ़ जाए। नैहर से घर पहुंचावा। सही कहा था तू। हाँ। अब मन का होता, ओके, भगवाई दिहू ना, अब ठीक होइए। छोटकी पतोह निकले के आई हो चोट्टी, हमें कहबू ऐसन ना, का मन का करत बा? का मन करत? अपन भाभी सही कहा, तुम चोट्टी हऊ। उ ताला काल कुंजी त नाहीं मारे रही, कहत हम धरबे नाहीं किहे। चला गुम में। उनकर हम का बहुत सपोर्ट करत हू, देखत है तू ओकर। सपोर्ट ना करत है, हम सच्चाई बतावत है। सच्चाई, सच्चाई ना, कुछ चोट्टी ना हो। तू टेंशन जिन लो, हम पहुँचाई देब आज का जाई। हाँ ला, ओकर पहिने के। क्यों रे? ना, उ ना पहिरे, अपन तू ला। तब का पूजा? पहिरे ला, उ अपन तू ला, नहीं क्या रहा वैसे। अपन साड़ी ले जो धर। कैसन तू झूठा है, का कि हम नैहर पहुँचा देबा, ऐसे पहुँचा देबा तू नैहर? काहे ना पहुँचा देब नैहर? तो चोट्टी नहीं, कुछ चोरी करत है, पहुँचा नहीं देब नैहर हम तोके। हम चोरी ना करब, ना जब नैहर, तो बहुत तोरा उनकर वो नहीं नैहर पहुँचाए देन, उनकर अब्बे हम पहुँचावत है ई लागे। ना जब नैहर पहुँचाई, हम पहुँचाई देब। हे आप। कैसे तू पहुँचाई हम पहुँचाई देब, चला। नहीं, ये चोट्टी नहीं कराइब तो हैं। चल, ई लागे हम पहुँचाई देब, भैया, तू टेंशन जिन ले। हाँ। चला, चला निकर के चला। चला ना चला। इधर, माउस चला। अरे अम्मा, चला अरे नहीं हम ना जाबे, हम ना जाबे, हम ना कैसे ना जाबू? यहाँ साड़ी चोराइबू तू? हम गंदा काम ना करी, तो चोट्टी बनबू, एकदम साड़ी चोट्टी बनबू। अरे अम्मा, तोरे गोड़वा गिर जाई, काम ना चोराई है, हम कहत है। बिना चोराए तोहरा अटैची में निचर की साड़ी। जब कहत है ताला चाबी ना लग रहा, पता नहीं। अरे एक दाईं ते कांड करी ओके हम माफ करे, लेकिन ते ओकरे संगे संगे चोट्टिन पना तोरे अंदर आई, अब ना माफ करब तोरे हम। अरे कितना कांडवा कहीं आवत हऊ तू। अरे कैसे रहबू? माई, हम ऐसन ना कह सकिन माई, चाहे जहाँ कसम खियाल, हम ना चोराए है। यहाँ रोए का काम ना चले, उठा तू, चला। अरे माई। उठा, चला। चला, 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 निकला। तोहार यहाँ रहाइश ना है। चला। तोहार यहाँ रहाइश अरे माई रे। मारा दुई मुखा बैठिन जाए ना जा। अरे तो आई कुल मराई करावत है, मार माई है नील। ए, फालतू ना ना जा, गुस्सा। जौन हो ना जा। कैसे ना जाबू तू? ना जा, कैसे कितने तो लोग हमें पकड़े थे। कैसे ना जाबू तू? ई लागे तू निकरा। अरे माई गऊ कैसे उताऊ, अब आराम से तो रहबै। अब छोटकू जने बिरिग में रही हमरे।